चली देखी हमार पतोहिया बनाए होए, नहाई एक लोटा कि ना नहाई, भूख बहुत जोर लाग गया है। खाई ली आज, नहा भी बिहान वान। नहीं, कहाँ गऊ दुलहिन? ए दुलहिनिया! का बा बाबू? कहा तई खाना वाना बनाए है? खाना त ना बनाए ही, जात ही बनवे। अबहीं जात के है, 12 बजत है, हम परेशान है खेते में पियरा काटत, और ओकरी बाद ढोई के लउबो भए तनी। अब हमरे भूख लाग गया है, चलत ही खाए, गोड़ हाथ धोई के आए ही तो तू कहत के अबे बनाई ना आई। चला ठीक है, तू गोड़वा हथवा धोई ले, नहा वहा ले, हम चलत ही खानवा बनावे। आज नहवइया ना रहे, आज खवइया रहे, बहुत मेहनत के लाग गया है भूख। ठीक है, मेहनत करे यहाँ, चला ठीक है, नहा वहा ले, अब आए यहाँ खेते बारी से वहीं देश का कचड़ा रहा है। हाँ, चला जल्दी करा, जल्दी बनवा, हम बैठे। देख ले, तोहार बड़का तू हो गया है, दारू ठेका लग गया, निपोरी चंद बन गया है, बुझली। सबका देता है, हमका 70 वाली 150 देता है, बड़का निपोरी चंद बना है। बताए तो ठेका चला ले, तू बताऊ हम। यार, चली घरे बताई यार। मूड खराब है, साला कान पे हमका देखना है दारू। का है बाबू, कैसे नहीं बैठा, खाना वाना खाया? खाना का दुलहिनिया कहे आए मांगे तो कहीं कि बनाए ना, यही चलता ही बनवाए। अरे अबे खाने न बनाया हो? नहीं, और का नहीं कहीं उनका बढ़ा देता, हम उससे उबियाई जाई भाई। अरे यार, हम का बढ़ा दे यही? और मैं का? कहा था। ये बाबू चिंता न कर रहा कि इनकी महतारी हम बतावत ही, ये ज्यादा नखरा हो गया। कहाँ गए रे? अरे भैया, तू ना आया है। सुनात ना आया, कहाँ बाटू तू? का करी बहिनी, तोहरे त किस्मत ठीक आय, हमरे त इतना पियक्कड़ खवक्कड़ मिल गया है, का बताई, पी लेत हैं, पी के बहुत मारत हैं। अरे, पछवारे देखी त बताई इनका। सही कहत गया, तोहरे त चानी बाटे, हमार त नरक होइ गया पूरी जिंदगी की, का बताई, एकदम बर्बाद होइ गया। हाँ, ना। ये का करत गया तू? फोनवा में कैसी बतियात गया तू? कुछ ना, अपने सहेली से बतलात रहे। सहेली से तो है, ये फोन में जब देखा लगी रहत। बाबू, खनवा काहे ना दो? अबे कुछ रहबे ना, अब हो, का अरे बनाई? घर में कुछ है ना बा? दाल ओल ना रही, ना सब्जी है कौनो की। अरे सब्जी भैया, दाल। बे मटरिया कल ला रहे 2 किलो, का होई? सबसे बाडे झूरे। वो आ रही, कुकुर उठा लइ गए। उठाए तो आप फोन में ध्यान रहा बस। फोन में बतिया कह दे तो हम गाल लाल कह दे भैया। तो जा खाना बनावा, 12 बजिया यहाँ छुछुआत यहाँ पछवारे कुल हेरत ही हम। दिमाग नहीं काम करता है इनका। जब देखा तब एक ढक्कन पी लेंगे, दहिजरू के नाती बरबराता ही रहेंगे। अरे तोका अगर ज्यादा कुचुर कुचुर करबू आओ तो भाई ताम मुँह ना थप्पे करब हम। और ज्यादा बकैती आवत गया है। का बुढ़ऊ, ई बतावा। का? का उनसे अगिया लगाए दे, हा? का अगिया लगा दे? का करे ना खाबो बनाऊ? का वह तोरे घर में जौन बने के देई तो? सब कुछ बा, ए गाँव बेइज्जती करावत क्या हमरे कुछ ना ले? जब कुछ होत त का बने के देई तो ना तोरे का? नैहरवा वाले पठाई देता है का हमरे घर? हमरे नैहरवा के ऊपर जिन चढ़ा करा। नहीं, कैसे तो है, पठाई दे। का पठाई दे? जिंदगी बनवा? ठेका ले यहाँ का? तो हमरे आए जौन उहे बनवा। जब कौनो न साग भाजी है, ना दाल नोन है, का बने के दे दी? सब कुछ बा, तोहा करे कुछ मन ना का, खाली फोन में बतलाए के मन कहत है। कांजी कहाँ कहाँ फोन लगाए के बतला तू? कहबू कि तो सहेली है, महतारी के लगे लगाए आई, भैया के लगे लगाए आई, बाप के लगे लगाए आई। तो आज अब वहीं आवा मिथुन तो बताई, भूख लाग गया, खाना ना मिला है, आज एको करम छोड़म ना, एको जने। खा चाहे उफर परा, तोका बहुत खियाए तो का करे, अ ना खियाए तो का करबे? खा चाहे उफर परा, हमरे घर में जिर रहा। अरे जा तू अपने नैहरे चली जा। का बात है, का करत है? हाँ? का करत है? हाँ? का करत है? हाँ? अरे, क्या होता है? हाँ? का लड़त क्या है? इनका बहुत बढ़ा दे। समझ में आ गया था? हाँ? समझ में आ गया? तो का? कौन सी लड़त है? कौन सी लड़त है? कौन सी लड़त है? कौन सी लड़त है तू? हाँ? तोरे समझ में ना आवता है? अरे भाई हो। मार, मार हम तो का? बोलो तू, हाँ? बोलो तो नहीं, लात, लात तो मार के बहा दे हम। ई माई के लड़ा चिंगा हुआ। अगर एक और शब्द निकला, पीट के बहा दे तो होगा। खाना नहीं बने, बतिया कह दे फोन में। दहिजरू के नाती मरवा ले, इनका अरे छाती यार, गिराई तो दे। का भाई हम तुझी, हाँ, भाई, भाई। अब बहा दे हम। मूड खराब कर दूँ तो। आवाज ना नहीं करे। रहा दहिजरू के नाती, हम चली जाब ना छोड़ के ना, यहीं रहा, बिलाया मरया। तोका बने खियाऊ दूनो जने का। कबो न राम जब देखा तब मारत गरियावत रहत। ने कहे, "ये गाड़े का माजू भी गया, मारे आप बापू जिंदगी मार नरक कइ दे यार।" हेलो। हेलो। हाँ बिट्टी, का बा? हाँ भैया, हाँ तू जल्दी आवा, जब देखा तब हमका दारू पी के मारत गरियावत रहत ना। फिर मारे यहाँ आज तोहका? हम जहर माहुर खाए के मर जाब या तो तारा इनारा बाहर आए के मर जाब। अगर आया ना तो एका जान लेहा, आ तोका आवे के परे। हाँ ठीक है। रोवा जिन, हम आवत ही। हाँ, हम आवत ही, माई के लिया के आवत ही, माई का भाई के रख लिया के आवत ही, टेंशन जिन। आवत ही, आज बताई थी, रुकी रहा। ए मित्तू। का बा बाबू? सुना। का बा? वो अपने नैहरे फोन किहे यहाँ। का करा गया? और बुलाए यहाँ दो चार जने का। आवत यहाँ पंचायत करे, वो लिया के लग जइहैं। हम आउ जाई प्रधान और धान का बता काहे तू चिंता करता? लग गया, देख, ग्रह कटे, दूसर में अरे, ग्रह कटे तो वो आवत यहाँ एक से इल्जाम धर देंगे चार छह जने का बुलाए के, तो हम अपने प्रधान को बुलाए आई। हाँ, जा प्रधान बुलाए, हाँ। ये सही कहा था। और यहीं रहे घरे, तू जिन जाए कतो। ना, ठीक है, हाँ, नहीं है। नहीं तो आवे भर के सब लइके चला जाए। नहीं, नहीं, हम रहबे यहीं। ये 5 कुंटल लकड़ी मंगाए रहे स्कूल में, कैसे कम हो गई? गाँव में चोर सारे, एका का कहबे करे, एका आज ढोवाई पहुँचवाए दी, नहीं तो इहो ना बचे। सब कहिए कि लकड़ी कहाँ गए, लकड़ी ना है बाहर। प्रधान भैया, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। और काका, का हाल है? ठीक है भैया। हाँ। कहा था, तनिक काम है तोसे। बताओ, बताओ। ए, हमरे पतोहिया बहुत नंगई किहे है, ढंग से रहती ना, न जब से आए, और ओकर नैहरवा वाले आवत हाँ पंचायत करे, और आज के 1 घंटा मौका लगाए कि तुहूँ आ जाते। अरे काका, वो तो बहुत सीधी साधी है। अरे, वो बहुत रद्दी है, आप सबके देखे में हम तू सही भाई, परिन ना पावत है, हमको लागत अरे, बाप पूत का हमका नरक कह दे है यार, 3 रोज हो गए खाए। खाना बनाए बनाए देती है सुतारी। आ जइहैं 10-11 बजे तक। हाँ, कैसे हमको ब्लॉक हो जाए क्या है? हाँ। देखा था, हमारे लकड़िए सब चुराए ले गए। असल में होलई नुकसान है, होलई वाले न लइ गए। नहीं, होलई वाले तो होलई के दिन लइ जइहैं ना, ई घरे वाले हैं लइ गए, हाँ, सब चीज। हाँ, ठंडी में। अच्छा, चली भैया, नमस्कार। चलो, जैसे होए हमको बता दे, हम आ जाए। उतना माई पहुँच गए बिट्टी की। अच्छा। आवा, आवा, भैया, बैठा, आवा। आवा। अरे मेरे भाई हो। का बैठी यार, तू का जने जब देखा मारत रहा था बिट्टी कमरे। अरे मारे ओरे क्यों ना है, बैठे, बैठे। बतावा। सो कहा बिट्टी, कहाँ गए? ए, जा पानी वानी पिए के ले आवा कि रोती रह। कहाँ गए जीजा? का जनी कहाँ गए, मार ओर के कतौ चला गए। कहाँ भेजे बोलौके की? अरे, वहीं कतौ होइने बैठे, पहले पानी वानी ले आवा दे, पानी वानी पियावा पहले। बात आई, दुनिया भर के बउआल की है यहाँ। देख ला, माई बिट्टी कितना मारे बाटे। मारे बाटे, हमारी बिटिया के मार दे हैं यहाँ। और देखा था, हाँ? और तोहरे घर हम लिया बैठ जा, बैठ जा, बैठ जा। रोवा जिन बहिन, जा बैग लावा, चला जाए घरे, हियाँ रहे के ना बात तो का। चला जा बैग लावा तो। के मारे बा कला कहे हाँ ये? नहीं, हमारी बिटिया के मारे यहाँ कुल करिया भा बाटे रे। मारे ना है पीटे, ऐसे कैसे काहे कर रहा था अब? ऐसे कैसे लिया चला जाएगा? हमारे प्रधान आ जाइए, जाइए। हाँ, तो बुलावा प्रधान का। बुलावत है, काहे बहुत कर रहा था? का करी, मारी बात कर रहा भाई ना। के मारे है? कला के यहाँ, के मारे ओरे ना है? हाँ, कला के हैं। हाँ, ए मिथुनवा। मिथुनवा। लाल भवा। ओ। यहाँ। का बाटा? यहाँ, जल्दी। कहो, काहे के मारे हमें बिट्टी के? अरे भैया, अरे तू सब कब आया यार? कब आया? प्रधान के फोन लगाओ। हाँ? प्रधान के फोन लगाओ। फोन लगाओ। हेलो, अरे प्रधान जी, आवा, सबने आ गया हाँ। हाँ, जल्दी से आवा, खड़ा हाँ। ठीक है। का कहें? आवत हाँ। बस हाँ। तैयार हाँ, आवत हाँ। मार कर रहा था, लिया जाता हाँ। माई बैठा, तू सब कब आया? तू हियाँ का फुसुर फुसुर करत है? फालतू न छुआ, जा पानी लावा। अरे फिर खड़ी है। देखा था माई को। ये देखा था? देख ला अपने सामने। भैया तू देखा था अपने सामने? अब मारे हाथ का कर रहे हैं यार? अरे यार, मारे ना ही भैया, यार, तू समझता है? मारे हैं लाल बाबा। अरे माई, मारे ना ही, रंगना लागा है। हाँ, रंगना लागा ला, तू दुई लात मारी, कह दी रंगना लागा। देखा था कैसे से बदतमीजी करता? राम राम। राम राम। आवा, आवा भैया प्रधान, आवा। का हाल है? आवा। ठीक है। देखा आए हैं तुरंत ये लिया जाता है, कर रहा था। वहाँ पे भाई लिया गया, भाई, वहाँ बहिन ये रहे ना। देखा, जहाँ दुई बर्तन रहा था, खुटुर पुटुर होत है यार, समझा कि नहीं? इतने में अगर छोटी छोटी बात में रिश्ता टूटे लगे तो होई फिर। तू लिए चला जा, बिहानो जो ना। कहा कि अब हम दूसर करब, तो का करबे? टेंशन जिन ला, मैं इनका समझा के आवत है, आवा छोटे पकड़। अरे भैया छोड़ दे यार। ले, चला किनारवा तो। अपने बहिनी गलती ना देखे, फालतू हमका पकड़ के लावत है। अरे यार जीजा, फालतू डरा था, जाओ, ये से पिया ले आना। अच्छा। वही खातिर लिया था, यही चल बता। अच्छा, पिया थे तू? आवत बता। आओ बैठे तो। अरे बैठा, बैठा, बैठा। बैठा छोटे हो खेती। बैठा हो, बैठा। बैठा छोटे। बैठा। चला, 11 बजे देख रहा है। देख न जाए यार, कैसे करबे? वैसे ले लीन जाए थोड़ा, थोड़ा। थोड़ा ऊपर, ऊपर। हाँ। No, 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 no. इनका दे, आओ, आओ दे। कहो, हमका जब बुलाए रहे, कहाँ उनका सबके लेके चला गए? काहे नहीं कि भाईवा पकड़ के लेके गयो, कहीं दे, चलो। इनका और दे तो। अरे भैया, आराम कर, नहीं, यार, अपने आप को बहुत बनते रहे ना, इनका दे, और दे पहले। अरे रहा दे यार भैया। नहीं, और दे इनका, अरे दादा रहा दे भैया, हम ना यार भैया, रहा दे यार भैया, रहा दे यार। नहीं, और दे इनका। अब रहा दे यार, हम ना ले रहे यार हम। भैया प्रधान, हाँ। देखते वो हमारे बेटौना को हम अरे यार, बस करा यार भैया, बस करा। और दे इनका बताइए। बस करा। नहीं समझाओ ना, भैया, रहा दे, तोरे गोड़े गिरे भैया, भैया, रहा दे यार। ना यार, का दे तो। बस करा यार भैया, अब ना, अब रहा दे यार, रहा दे यार। देख ले। हाँ, हाँ, प्रधान। जाओ जी, गाँव कॉलोनी आया है, मिल के जाओ। ठीक है, भले है, और काणे ना तब ठीक रहा है। आज भैया हमरे इनका ठीक है कही। अरे रहा दे यार भैया, बस करा यार। हाँ। हाँ। बनत रहे अपने आप के, इनका और दे तो बताई हम। अरे यार, भैया यार, हम कौन होशियार बनता ही हम। इनका और दे। अरे रहा दे यार, मुझे बस, बस यार, बस। और दे इनका बताई। अरे यार, बस रहा यार, रहा दे यार, बस अब ना ले यार। दे और दे तो बताई। अरे यार, भैया रहा दे यार, भैया रहा। इनका और दे यार। रहा दे। कहो काका। हाँ भैया। तनी चल के अपने पूत के और इनके भाईकरा के गुण दे। हाँ? आवा। कब हम मारत है का? आवा, आवा। आवा, चला। आवा। इनका और दे तो। अरे यार, बस करा यार, बस करा। नहीं, आज इनका और दे पे बताई हम। का भैया? अरे, इनका समझावे, तू हूँ इहे करे लागे। समझौते तो वही बिट्टी। का समझावत हा? ई का की कहत हा? देखो, अपने भाग सहूर लइके दारू आन, इनका सराउ पगलाउ के पियावत हा। तोहरे बेटवा का कुत्ता, हमरे भाई के ना बाटे। लइके तो है भाई। हमरे तो समझे में ना आए कि ई कौन समझाव रहा। का जानी, हम तो यही बरे भैया तोहका बोलाए। जैसे रहन फटू दई झरू, वैसे मिली रसूला। हाँ। उहे हाल है। हम तो ई कहा दुल्हन, चार दिन के मेहमान है, खियाए पियाए रहा इनका, समझू? ओकरे बाद तोहरे राज है। चला। हम तो भैया ये कही प्रधान, एक रोटी से हमको जरूरत है, तो और का हमका चाहबे करी, तो सब तो है नहीं कि तो बा। तो है ये यार भाई। तो अपने बेटौना के समझाए रहा, पी के मारे बेटौना का हम समझाए ले, तू अपने भैया के समझाए ले। अब का मारे तो हमको बताओ। हाँ, जैसे उदय वैसे भान, उनके चुनकी ने उनके का। आवा, आवा। दोनों जने वैसे हैं। आज इतना लायक होते ना, काहे ई दिन देखाइन के पारा।